नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है खोया यानी कि मावा। एका बनाई बहुते आसान होत है, बस एका बनावे मा समय थोड़े ज़्यादा लागत है, लेकिन अगर आप खोया बनाए लेव तो आप एके बहुत सारी चीज़ें बनाए सकत हो, जैसे कि रसगुल्ला, मतलब कि गुलाब जामुन बनाए सकत हो, और भी बहुत सारी चीज़ें हैं आप बनाए सकत हो, गुझिया बनाए सकत हो। तो चलो बनावे शुरू करा जाए खोया। तो का करती, हम यहाँ ले लिहन है दूध, और दूध का हम गैस पर चढ़ा दिहन है। तो जितना भी आपका खोया बनावे का वही हिसाब से दूध ले लियो। हम यहाँ लगभग 2 लीटर के करीब मा दूध लिहन है। दूध का हम कढ़ाई मा चढ़ा दिहन है और एका बिच्चे बिच्चे हम चलावा करबे थोड़े थोड़े देर मा, और एका बॉयल आवे का इंतजार करो। थोड़ी देर मा ये उबले लागी। तो हियाँ हम इसे बीच बीच मा चलावा करबे। और अगर आप एका बीच बीच मा चलइहो ना, तो ये नीचे से कढ़ाई मा चिपक जाई, जो फिर लाल लाल खोया बनी, जौन के अच्छा नहीं लागत है। खोया सफ़ेद सफ़ेद बनत है, तब्बे ज़्यादा सुंदर लागत है। आप थोड़ी देर बाद देखबो तो ये उबले लागे दूध। हम एका ऐसे बार बार चलावा करबे और किनारे किनारे जौन जमा करी दूध वगैरह निकारा करो, जौन से कढ़ाई मा चिपक ना जाए। वह जब चिपक जात है तब्बे उ लाल हुई जात है, तो यही से उ चिपके ना, एकरा करती ऐसे थोड़े थोड़े देर मा चलावा करो। आप देख सकत हो ये काफ़ी ज़्यादा गाढ़ा होइगा है। अभी एका एकदम लगातार चलाइत है हम। और शुरू शुरू मा तो हम गैस का तेज राखे रहेन, जब दूध कम हो जाए तब गैस का मध्यम कइ दियो, जौने से जल ना जाए। आप देख सकत हो कितना बढ़िया से गाढ़ा गाढ़ा होइगा है, लेकिन अभी हम एका एकदम बढ़िया से चलाइत है। अगर आपका केवल खोया खाए का होए तो आप यहाँ पर हल्की सी चीनी डाल दो, जौने से मीठा हो जाए। अगर आपके एका बनावे का होए मिठाई या फिर गुझिया, तो आप यहाँ वहाँ चीनी न डालो। तो हम यहाँ चीनी न डालेन है, ऐसे ऐसे ही बनाए लीत है। अगर एका आपका कुछ मन होए बनावे का तो चीनी ना डालो। अगर आप ऐसे खाओ चीनी डाल के वहाँ ना, तब वो बहुत बढ़िया लागत है। आप देख सकते हो एकदम गाढ़ा होइ गई चलाए चलाए के। तो बस अब एका हम एक बर्तन मा निकाल देबे। तो एका हम एक प्लेट मा निकाल दिहन है। और आप देख सकत हो ये कितना ज़्यादा सुंदर लागत है, बहुते बढ़िया से खोवा बन के तैयार होइगा है। तो एमा कोनो भी मेहनत करे नाहीं रहत है, बस थोड़े से समय ज़्यादा लागत है। अब गाढ़ा होइ जाए, बस एका निकाल लियो कोनो बर्तन मा। हम एमा हल्का सा काजू बादाम ऊपर से डाल देन है ताकि देखे मा ज़्यादा सुंदर लागे। तो ये बन के तैयार है। एका आप अपने घरे बनाओ तो हमें कमेंट करके ज़रूर बताओ कि आपका ये रेसिपी कैसा लगा। अगर आपका ये वीडियो पसंद आवा है तो लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ चैनल का सब्सक्राइब भी कर दियो। चलो मिला जाए अगले वीडियो मा। बहुत बहुत धन्यवाद।